अरे बड़ा गुण बाटई हो, बड़ा गुण बाटई, साइकिलिया मा हमारे बड़ा गुण बाटई। भैया साइकिलिया मा हमारे बड़ा गुण बाटई। अरे बड़ा गुण बाटई हो, बड़ा गुण बाटई, साइकिलिया मा हमारे बड़ा गुण बाटई। हाँ भैया, जय राम हो सबका, बनवारी पांड़े के राम राम। हाँ तो भैया हो, आज बड़ा दिन बाद बजारे जाए के मौका मिला बा। यही के मारे भैया हम कहेन ला पहिले आपन साइकिल धोए धाए के बढ़िया पोंछ पाँछ के एकदम चमकाई देई। तवने राहे में जब जाए तो मनई देखें कि हाँ हो देखा, बनवारी पांड़े तो नई साइकिल लेहे हैं। हाँ भैया, पैसा भले ना रहे जेब में, लेकिन भौकाल, भौकाल बना रहे के चाही। अब बनवारी पांड़े के भौकाल तो भैया जानता है, बना रहत है एकदम। हमें लिया चुलबुला के बप्पा, ले झोरा पकड़ा। ओही लिया कुल सामान के लिस्ट बनाए दे है, जवन जवन लावे के बा, जेतना जेतना लावे के बा। अच्छा, अच्छा, ला, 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 लिस्टिया देखी तो काव काव लिखे है। 10 किलो सेव, 12 दर्जन केरा, 4 किलो अंगूर, 2 किलो संतरा, और ई का बा, 3 किलो मूंगफली के दाना। का रे मटकी, का का लिखे है रे? केरा, सेव, संतरा, का होए रे एतना भारे? हैं? सब्जी उब्जी लावे के जाए थे कि उमा केरा संतरा तोहरी ता खरीद के लेके आउब? अरे चुलबुला के बप्पा, परसों सोमवार तो भूखा रहे के बा हमें। एक मारे जात आई, ई लागे मंगवाई लेत हई, फरा फुलावा खाए के ताई, भूखी रहा तो कुछ खाए वाए के ताई चाहिए कि नहीं? ए मटका, ऐसे भूखी रहा जात है? नहीं उपास रखा त तब कुछ खात पियत ना, खाली निराजल भाई पानी पी के रहत है दिन भर। तू मटका भूखी रहत ही तो ले दनादन केरा, सेव, संतरा, अंगूर ठूसे रहत ही। अरे जेतना एक महीने के राशन पानी के खर्चा होत रहा, ओतना तोहरे एक दिन के भूखा रहाई में होइ जात खर्चा। आए खाए मोटाए हाथी होइ जात है, ऊपर से कहबो भूखी रहत है ना। अरे तो भूखी रहत तो का कुछ खाए पियत ना मनई, सबके तो खात है केरा संतरा फल फूल। चला है बड़ा हो बनाए, जौन जौन सामान लिखे है कुल लेके आवा, जाके ज्यादा का बोधन ना करा। ए मोटका, तू घरा दुआरवा कुल एकदम बिकवाए देबू, हमें लागत बा, वही लागी है। ई का रे? 5 किलो पनीर, 2 किलो मटर, 3 किलो रिफाइंड के तेल, 4 किलो बेसन, 2 किलो मैदा, 5 किलो टमाटर। का रे मोटकी, पनीर टनीर बनावे के कौन जरूरत बा? इतना महंगाई वैसे हालत डाउन भई बा, तू पनीर खवासी है। अरे हम पनीर ना खवासी है जाने, हमार भैया आ जावत है, तो उन्हीं ताई मंगवावत है बनावे के ताई। इतना दिन बाद तो हमरे भैया आवत हैं घरे, तो उनका ताई बढ़िया बढ़िया आइटम न खवाउब बनाए के, बतावत है। अब तोहरे कौनो रिश्तेदार आ जाते तो बढ़िया बढ़िया कहबो पकौड़ी छान दिया, हऊ छान दिया, ई छान दिया। हाँ, हमरे नैहर से केहू आवत तो तुमका और जलन होवत है, हैं? रे मटका, उ सब तो ठीक बा, लेकिन ई टमाटर जवन लिखे है, ई टमाटर नाई न बस के। तारीख देखत यह कितना महंगा होइ गया बा टमाटर। अब 5 किलो खरीदो तो बिकाई जाब हम। अरे, अब बिना टमाटर के पनीर के सब्जी कैसे बने बढ़िया, बतावत हा? कैसे बने मटका, जैसे चलत बा एक महीने से वही खिचड़ी हम तो कहत है बनाई लिया। अब वह दे दिया खाए तोहार भैया टैया। ऐसे गर्मी में कुछ तला भुना नहीं खाए के चाही, नहीं पेट खराब हो जाए तो वह दिक्कत होए, सुई दवाई करवावे के पड़े। सुई दवाई तू चिंता ना करा, बस जितना कहत है, जितना लिस्ट बनाई दे है, जा कुल सामान लेके आवा। तोरी मेहरारू का बताई। अच्छा रह जा, तार भैया आवत है ना आज, रह जा देखी सारा वो कहाँ पहुँचा है। हेलो, हेलो साढ़ू। हाँ, हाँ, फोन लगा के पूछ लिया, पूछ लिया, का हम झूठ थोड़ा बोलत है? हेलो, हेलो साढ़ू। हाँ जीजा, जय राम। जय राम, जय राम साढ़ू। और हो, आज हमरे घर आवत हो? हाँ जीजा, आवत हई, वह त्योहारी व्यवहारी लेके आवे के बाद तो अम्मा कहिन कि जा पहुँचाए आवा दीदी खिया, तो वह बस निखरा है तैयार होइके, बस जान ले निखरइन वाला है घर से अब। अच्छा, अच्छा, तो वह तो हाँ दीदी कहे लागिन तो वह हमका ला कन्फर्म कइ ले। हाँ, हाँ जीजा, आवत हई। अच्छा जीजा, बतावा कौन मिठाई पसंद बा हो तुहें? ले आई वह तोहरी ताई। अरे तुहूँ साढ़ू मिठाई उठाई में का झूठा पैसा खर्चा करता है राजू। मिठाई उठाई रह दिया, एक काम करे, आवत के वैसे दुई पसेरी टमाटर ले आ जाने। टमाटर? हाँ, टमाटर ले आ, बस मिठाई उठाई रह दिया जाने। हेलो, हेलो जीजा। अरे साढ़ू, आवाजिया ना सुनात बा। Hello, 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 hello. अरे साढ़ू, हम कहत हई टमाटर ले आ, टमाटर 10 किलो। मिठाई रहे दिया। हेलो, हेलो, अरे जीजा, आवाज नहीं आ रही है, हमें लागत पर नेटवर्क ना आए ना जाने। नेटवर्क ना आए ना। हेलो, हेलो, आवाज नहीं आवत बा जीजा। तोरी ऐसी तैसी, अरे सारे बोला तो है, कैसे नाहीं सुनात बा तुम्हें? Hello, hello. या देखा सार फोनो काट दिस। टमाटर के ना सुनते सरऊ का आवाजिए गायब होइ गए इनके। देखियो मोटका अपने भैया के कलाकारी, कहन 5 किलो टमाटर ले आवा ऐसे। आ सरऊ देखा टमाटर के ना सुनते उनके फोनो के नेटवर्क गायब होइ गया। अरे तो हुआ हमार भैया कहाँ से टमाटर ले आई है, तू जस कहता है। जा बाजार ले आवा तू कुल सामान। हमरे भैया से टमाटर मंगावत है, का जानी काहे। ए मोटका, पैसा तो अफरात भवाई बा हमरे, जाई टमाटर ले आई, उनका आवे सरऊ का पनीर खवाई, पूड़ी खवाई, उनका केरा चाही, सेब चाही, संतरा चाही। मोटका तहार जवन ई सहूर बा ना, एक दिन भीख मांगे के परे, भीख के कटोरा लइके कुल घरन का। अरे का होई का हो बनवारी बेटवा, कहाँ तू जाता है भीख मांगे? अरे तोहरे एतना घर दुआर बा, एतना धन दौलत, खेत बारी बा, तुहें राजू भीख मांगे कौन जरूरत बा? आ देखा ना सारे आइगे का जानी कहाँ से मुँह उठाई के। कहो बुढ़ऊ, तुमका और कुछ काम धंधा नाहीं रहत का? कान लगाए है सुनत रहत है का हमरे घर में का होत बा का ना? एक पट्टा धनी पहुँच जात है, टपक जात है सारे दुइनो जने। अरे भैया नाहीं हो, हमरे सब तो ये थोड़ी काम से आहे, नहीं दुल्हन से काम रहा। अब कौन काम परि गा बा हमरे मेहररुआ से? कौन काम आ छेदी काका, बतावा? अरे दुल्हन का बताई हो, सबेरवा खाना बना रहा जवन उ सब खतम होइगा, खाली है रोटिया बची बा सुखे, सालन वालन रहा सब खतम होइगा, और लाग बा बड़ी तेज भूख जानियो। हाँ तो बुढ़ऊ आज तोहरे सबके कौनो जुगाड़ ना लागे है जाने, हमरे घर में खाना खतम होइगा बा, जा दूसर दुआर हेरा। अरे बनवारी बेटा, खाना नाय मांगे आए है तोहरे घरे राजू। हाँ तो साफ साफ बताउते काहे ना छेदी काका, का चाही? अरे भौजी, उ टमाटर चाहत रहा, दुइ चार ठी दइ देतू तो वह चटनी उटनी पीस के अब रोटिया से खाइ लिया जात हमरे सब। हाँ हो दुल्हन, तो लौती दुइ चार ठी टमाटरवा वही दइ देती और एक आध दुइ ठी हरियर मिर्चा लइ जाए, तब वह अपने बूढ़ा चटनी वटनी पिसवाए के वही से खावा जात हमरे सब कुछ। ओ तोरी ऐसी तैसी सारे बुढ़ऊ, टमाटर ना अब तोहरे सबका सारे जूता दियब जूता। बुढ़ऊ देखा ता टमाटर केतना महंगा बा, अहिया तुम मंगानी मांगे आए हमरे घरे। एक तो वैसे हम टमाटर जब से महंगा बा, हमरे घर में सब्जी नहीं बनी बा, वही की वजह से खाली वहाँ खिचड़ी बनत बा 4-5 दिन से। खिचड़ी खाए खाए गुजारा करत है हमरे सब, तुमका टमाटर दी हम खरीद के लाई के। आज ये सारे ढूंढे जने के नहीं तब यहीं गिरा गिरा बीसन लाठी मारब। अरे बनवारी बेटा, काहे इतना भड़क गया हो? का तोहार घर थोरो मांग लिहन राजू, खाली दुइ ठी टमाटर और तो मांगत हई। ए, टमाटर आजकल सोना होइ गा बा, वैसे नहीं मिलत बा कहाँ, तुमका हम टमाटर दइ देई। तई निकल लिया, निकल लिया, कल्लन दुइनो जने हियाँ से। सारे नहीं हमारा मूड़े खराब होत बा, अब ना तवन होइ जाए। ए छेदी काका, चल निकरा हियाँ से, जुगाड़ ना लागी पाया, जान लिया। हाँ, चल भाग बे सुखा, भाग हियाँ से। ए बनवारिया के लागत बस डायरेक्ट दिमाग चढ़ि गा बा। ना टमाटर के चक्कर में अपने सबका चटनी बनाई दे।